नाहीं, केहू आ जाए बहे। पागल भइउ का? हियाँ बगिया में केहू देखत हउ, केहू देखात बा? हियाँ बगिया में केहू नहीं आई, हमार बगिया है। अगर अरे बाप रे बाप, ई त ससुर हमार बेटौना है। बतावा सरवा कवन लवंडिया लाई कोलरब हो? अरे बप्पा रे बप्पा, इही उमर में ससुर ई सब करत हन छिनरई। यहाँ सब छिनरई हमरे सब करे चाहे ससुर। ये यहाँ लवंडिया लाई चपक कोलरा हैं। अरे करेजा, बाबू आइए। अरे गाँवे गाँवे इहे प्रचार हो गइल, अरे डांस के नगिनिया फरार हो गइल, डांस के नगिनिया फरार हो गइल। करेजा, हाँ। कहा तही? हाँ। आज समझ ल ना, हम इतना खुश बाटी, इतना खुश बाटी ना, तोहें का बताई करेजा, जिंदगी में हम अपने पहली बार इतना खुश बाटी करेजा, सही में। सही में? और का, समझ ल ना, हम हियाँ बगिया में बैठे ही ना, लेकिन हमका ऐसा नाहीं लागत हम बगिया में बैठे, जना एकदम जन्नत में बैठा बाटी। सही? अरे पागल, अब तोका हम का बताई, उहे समझ ले तै स्कूली में पहिन के आवत रहे स्कूली वाला ड्रेस, ना? हाँ, हाँ, हाँ। और हम स्कूली ड्रेस पहिन के आई। अच्छा। अब ओम्मे देखत देखत हमार जिउरा एकदम उबिया गया रहन सरवा। आप देखत है, तै एकदम साड़ी पहिने है करिया, हमहू एकदम लमकउआ झमकउआ पहिने, एकदम रसियन माल लागत है दुन्नो जने। हाँ, सही बात, तू तो बहुत एकदम जैसे हीरो लागत है। अरे करेजा, कहबू तबे का, हीरो त हइये ही हई हम। हाँ, तो उहई कहत ही ना। सही में यार करेजा, आज समझ ले ना, बहुत मजा आवत बा यार। जिंदगी में हम ना इतना खुश कब्बो नाई बारे। यहाँ तक हमार बाबू ना हमका लिया के साइकिल खरीद दे रहेन और एक ही नया कपड़ा लेता हो ना, तबो इतना खुश न होई हम। हाँ, तो आज हमहू बहुत खुश हई। सही में कहत हूँ। अब देखा, हमार सब एक शादी नाई भवा बा, इतना खुश बाटी ने। अगर हमार तोहार जौने दिन शादी होइ जाए, हमसे कितना खुश रहबे? बहुत खुश रहब तब। बहुत खुश रहब ने। लेकिन करेजा, जान तू, एक चीज हमरे डर लागत बा यार। का? सोचत ही, हम अपने बाबू क कैसेउ कइके मनाए लेबै, तोहरे बाबू मनही कि नाई? हमार बाबू तो मान जाई, हम तो मनाए लेबै, तू अपने बाबू क मना ला। अरे करेजा, तू अपने बाबू क मना, हम अपने बाबू क मनाई, तब तो कमवा ही होइ जाए सरवा। उहे तो हमहू कहत ही। हाँ यार, सही कहत हू। इधर आओ करेजा, हथवा दया, हथवा में डाली रच के। तोहार हथवा बड़ा अच्छा लागत, मेहंदी लगाए बाटू हो। मेहंदी तो लगाएन है। हाँ, ई वाला हथवा दिखावा। एम्मे नाय लगाए है। इहू में लगाए होतू करेजा ना, और अच्छा लागत। एम्मे हम जान के नाय लगाए, इही में एक ठे लगाए। आ देखा, तोहार करिया करिया साड़ी आ करिया करिया चूड़ी पहिने बाटू, इतना खतर लागत, आई हो दादा, मन करत बाटे चुम्मा लइ लेई। सही कहत है। तू लेबू चुम्मा? हाँ। हाँ, अब का बताई भगवान, भगवानो जब देत ही ना एकदम छप्पड़ फाड़ के देत ही, समझ ले। हाँ, सही, भगवानो आज बहुत बढ़िया था करे हैं। समझ ले, कब्बो हम माल ना फंसाए रहे। यहाँ तक इतना दिन जब हम प्राइमरी में पढ़त रहे ना, एको लड़की कइती ना देखे रे करेजा। सही? हाँ, ई तो हम तुहू के ना देखित, लेकिन तू हमार किताब मांगे आऊ एक दिन। हाँ। अब हमसे मांग लू किताब, अब वही में प्यार होइ गयो। देखा, हमार तोहार प्यार इतना आगे चला है, हमसे बगिया में आके बैठा ही। उहे तो। उहे तो ने। हाँ, कितना अच्छा लागत आज ने। मन त करत तोका घरे लियाई चली, लेकिन बिना शादी भए घरे लियाई जाम ना, बाबू हमार काट ही डलही सरवा, इतना खतरनाक बाटेन हमार बाबू। तार बाबू बहुत हरामो हन, तब लागत तू बतावता। मतलब इतना हरामी नाई हन। हाँ। कहा ही मतलब जैसे कभऊ काल हो उखड़ जाथिन ना, उनकरे नकिया पे गोसवा रखा रहत है। अच्छा। हाँ, जैसे मतलब बहुत गड़जा रहा है, गड़िया एकदम सुलगत रहत है। अबे साले। हमके देख ली तो और सुलग जाई। उहे तब, यही एकदम ना लियाई गे ना, सीधा लाई चली तो अपने घरे में खटिए बैठाई, खूब फर्स्ट क्लास। पहले एक गिलास पानी लियाई, एक घूंट हम पीत, एक घूंट तू पीतू, एक बिस्कुट एक बोरी, तू खातू एक कट्टा, एक कट्टा हम खाई। हाँ। कितना मजा आवत बतावा। बहुत मजा आवत। तब? का करी, तहार बबुआ देखते मानता। उहे तो, अब बाबू हमरे गड़जा रहा हन, अब सोचत है शादी कैली तब तोका घरे लिया चली। हाँ, ठीक है। त करेजा, ऐसे कह दी ना वो मिले। अरे का तलु का उपाय करब मिले, जब ता अपने बाबू से तू बातचीत कैला तब। हाँ। अरे बतिया कइ लेबै, लेकिन अब देखा, अब चली आए हो ना, तोका जाए दे मनई नाई करत यार करेजा सही में। हम जाब नाई तो हमार बाबू बहुत हरामा है। अबे यार, अब करेजा देखा, अबे एक आध 2 मिनट और बैठी रहा तू, मजा आ जात है। हाँ? नाही, केहू आ जाए बहन। पागल भई हो का? हियाँ बगिया में केहू देखत हो? केहू देखात बा? हियाँ बगिया में केहू नहीं आई, हमार बगिया है। अगर अउबो करी तोहार बगिया हवे ना, दूसर के चोरी से देखता ही हो चाहे। बैक पागल, ई डेरात रहत, अच्छा नहीं लागे। अच्छा, रज कैसे हमको सोवइ दे। अबे तोहार बाबू आ जाए ना, तो देख जाए और एकदम कुछ ना हो, तू चो मार रहा। ऐसे देखा हम बैठ रही ना, बहुत मजा आए। केहू आवत तो नहीं बा। पागल, कहा तई केहू ना आए, तू चो मार के आँख मूना पहले। हम आँख ना मूनब, हम जाते घरे। घरे जाबू? हाँ। अब केहू आ जाए ना, तू मराबा, हम मराबे करब जना ऊपर से। जा, हम तोसी ना बोलब। अच्छा, गलती है। हाँ, अब जान ल करेजा, इतना अच्छा कपड़ा पहन के आए है, नहाए नाए रे, लेकिन सेंट मार के आए है। सोचत ही एक आध 2 मिनट और बिताए ले, कल का पता बितावे मिलत है कि ना है। हाँ, एक तो ड्रोन वाला चोरी इतना चलत बा, कब सारे पकड़ के धुन दे, कौन भरोसा? हाँ, सही कहा थे। अब रची 2 मिनट शांत रहा, हमका कुछ सोचइ दे। हाँ, ठीक है। ने? जिया, क्या बात है, बहुत अच्छे लाल। अरे बाप रे बाप, ई त ससुर हमार बेटौना है। बतावा सरवा, कवन लवंडिया लाई कोलरब हो? अरे बप्पा रे बप्पा, इही उमर में ससुर ई सब करत हन छिनरई। यहाँ सब छिनरई हमरे सब करे चाहे ससुर। ये यहाँ लवंडिया लाई चपक कोलरा हैं। अरे करेजा, बाबू आई गए। का बाबू? कस बड़ा कांपत है बे? कुछ ना यार बाबू। बाबू, तू कब आया है? अबे साले। हम चाहे जब आए हो, ई बताओ साले लड़की कौन आए बे? बाबू, केउ ना आई, हमार दोस्त हैं यार। दोस्त हैं? हाँ। साले स्कूल नाहीं गए का तैं? नहीं बाबू, आज स्कूल नहीं गए रे। यही दोस्त के साथ चपक कोलराई बरे? अब बाबू, चपक ना ओलरा रे यार, यहीं बैठे रे, बतलात बतलात ओंघाई लग गई। अच्छा, ई बताओ साले, ते अपने बाबू क चूतिया समझत है का? नाहीं बाबू। जवन बेटवा हमें सिखावत है ना, हम बहुत कई छोड़े समझा, तोहरिन की नाईं साले। तो ठीक है बाबू, हम जात ही घरे। अबे साले। पहले बताओ साले, लड़की कवन है? बाबू, हमरे स्कूल के दोस्त हैं, बतावत है ने। ऐसे को अपने दोस्त को लड़बे साथ लइके? यार बाबू, सोवत नाहीं रे यार बाबू, देखत तो बैठे रहे, ऐसे बतलात रहे, ऐसे चपक के सोइ गया हो भाई। अरे ससुर, फिर चपकत है, तनिको लाज शरम नाहीं तोहरे। इतना बाबू चलत रहा दोस्ती में। हाँ, जा चपक कोलर जा। साले नाहीं ते, केकरे खिया का बे? बाबू, अब आएंगे बाबू, तू बता देबा, हमार से दोस्ती जाए टूटी। ई दोस्ती आए सरऊ की इलू उलू करा तू। बाबू, तू हमेशा छिनरई सोचत है, ई सब नाहीं करत रहे हमसे। का गान मरावत है ये? ए बाबू, हम जात है यार घरे। ए करेजा, जा तू घरे, बाद में मिलब, जा, जा। ई बतावा बेटवा, ई साले जैसे लड़की आई बा, इज्जत से लइया ओकर खी पहुँचाऊ, दोबारा आई गई, तोहार सारे हाथ गोड़ तोड़ के ना वही पेड़े में बांध देब। जा सारे जा। बतावा सारे के, आजकल के लड़कियन के ऊपर भरोसा नाहीं ने। इनका ससुर के जाई महीना के फीस होत है, कैसे व्यवस्था कर देइत है कि बेटवा हमार पढ़ लिख के कलेक्टर बनी। हियाँ ससुर मार लई गाँड़ मरवावत हैं, खटिया तोड़त हैं। बतावा सारन के, कौनो भरोसा नाहीं ने। आवे छोड़ के इनका मार संझक निपटित है।